देखो जानू, अब छिप छिप के हमसे अभी नाई होई। कब तक, कब तक हम तुमसे छिप छिप के मिलत रहब, आ? कब तक? अब हमसे ई कुल नाई होई जानू। अब तू हमसे शादी कइ लियो, हाँ, हमसे शादी कइ लियो, वो भी कोर्ट मैरिज, कोर्ट मैरिज शादी कइ लियो हमसे ना बनवारी जी। जियरा त हमरो कहाला करेजा कि तुमसे शादी कइ ली जल्द से जल्द, लेकिन ओम्हे बहुत रिस्क है, रिस्क है बड़ी। जनते है हमरे जिंदगी में एक ठू धौलरा चौदरा चंगड़ा आइ गए बाटी, ओका रास्ते से हटावे के पड़ी ना, तब तो तुहें लइके आइब अपने घरे। वही जुगाड़ में हन कि मोटकी का कैसो कैसो रास्ता से हटाए के तुहें हम ले आई, हाँ, ताकि तुहें कौनो परेशानी हुए ना। लेकिन कब, कब ओका रास्ते से हटैबो, हम्मे लैबो? हमसे ई कुल नाई होई कि छिप छिप के तुमसे मिली। हमसे शादी बियाह करो, डायरेक्ट अपने घरे लइके चलो, वहीं प्यार मोहब्बत करो। हाँ, हमसे प्यार मोहब्बत करे के है तो हमसे शादी बियाह करो, वो भी कोर्ट मैरिज, तब तो कौनो बात होई। अरे करेजा, वही जुगाड़ में तो हमहू हन, बस कुछ दिन, कुछ दिन और बर्दाश्त करो, ना साल, ना खान, ना महीना, बस कुछ दिन बर्दाश्त करो, ओकरे बाद तू जौन मेर के कहबू तौन मेर के शादी बियाह करब। हाँ, तू जैसे कहबू वैसे हुई। ठीक है, तब तोहार बात हम मानित है, अगोरित है तू कब करबो। वैसे ही हम बदनाम होइ गए हैं एतना कि बनवरिया के सथवा रंगरलिया मनावत ही। तो दिखाई दियो, दिखाई दियो हमरे सबका प्यार सच्चा है। हाँ, हाँ, देखाई, सबका देखाई कि हम कितना प्यार तोसे करीत है। जब मांग में सिंदूर होई हमरे नाम का ना, तब सब जानी कि हमरे दोनों जने का प्यार एकदम सच्चा रहा, सच्चा। जल्द से जल्द तोहरे साथे अब शादी करे के चक्कर में हन हम। हाँ, तुहें दुल्हन बनावे खातिर हमहू बेचैन हन, या हमार रामपुर वाली। हाय रे मोरी मैया, माता जी, ई देखो बड़े जने का, बड़े जने के देखो का गुल खेलावत हइन। अरे बाप रे बाप, बड़की जिज्जी के साथ एतना बड़ा गद्दारी करत हइन, बाहों में बाहें डाल के रामपुर वाली के लइके बैठा हइन। दादा रे दादा, देखो, देखो, एतना हिम्मत एनकर, हमरे बड़की जिज्जी का धोखा देथिन। बाप रे बाप, चलित है, चलित है बड़की जिज्जी का कुल दास्तान बताइत है, तब तोहार कुटाई करिहैं बड़की जिज्जी। आ ये जौन हई चिहुटिनिया, तली तलिनिया, एन्हे त बड़की जिज्जी ना झोंटवा उखाड़ उखाड़, पटक पटक, लठिया लठिया मारी। चली, चली बड़की जिज्जी से चुगलिया कइ देई, तब मजा आई। जाइत है बड़की जिज्जी का यहीं लियाई लाइत है, कुल करामात एनका यहीं देख लिया बड़की जिज्जी। जाई दादा जल्द से जल्द। एतना हमार जिउ कचाई गवा बा कि करिखई बर्तन माजत माजत हमारे एकदम से हाथ करिया करिया होइ गवा बा। उ दहिजरा पुतवा बनवरिया से कहिला, एक ठो गैस चूल्हा लाई लिया, एक ठो गैस चूल्हा लाई लिया। सुनबे नाई करत, सुनबे नाई करत दहिजरा पुतवा। वही चूल्ही पे, चूल्ही खाना बनवाए बनवाए के मारत बा, हमार हाथ गोड़ करिया करिया कइ दिया तबा करी कटावा। अरे दादा। ई का ये दखिनहिया, ई का? हाफत डाफत काहे आवत ही, आ? साँड़ वाड़ खदेर लिहिस कि कुकुर उकुर खदेर लिहिस? का भा? काहे एतना हाफत ही? हाँ, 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 कइ कइ? कुल चीजिए में जल्दी आन रहा थी, आ? अरे बड़की जिज्जी, अब का बताई तुहें, अइसन चीज हम देख लिहन कि तौरत, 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 तौरत तोहरे पास आए हन। अरे बड़की जिज्जी, अरे हमार बड़की जिज्जी, अब का बताई तुहें। काउ देख लिहू, हाँ? काउ देख लिहू कि तू एतना तौरत, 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 तौरत आयु है? बड़की जिज्जी हो, जौन चीज हम देखेन है ना, तू सपने में नाहीं सोच सकतू, अइसन चीज हम देख लिहे हन। अरे कइसन चीज देख लिहे है रे भतारा काटी? अब बोल, बोल, बोल नहीं, यह जौन बाटे ना उसकिनवा, यह बहाए के मारब, छप जाई तोहरे थपड़वा पे। नहीं, बोल दियो, काउ देखियो है, हाँ? काउ देखियो है तू? अरे हमार बड़की जिज्जी, अब काउ कही तुहसे? रुक जाओ ता। ए, ले, ले, ले हरामजादिन, कुल चीजियन बुझना बुझाए लागत ही भतारा काटी। जाओ बड़की जिज्जी, करियवा बहाए के मारब। हाँ, हाँ, बोली था बड़की जीजी, बताई था। या बड़की जीजी, बताई ना, उ जौन रामपुर वाली बाय नाई, अपने उ टुल्लू पंपवा पे, हाँ, वही बनवारी भैया का साथ है ना, रंगरलिया मनावत ही। अरे बड़की जीजी, बनवारी भैया का कोटिया में बैठी बाटी, आ तू ऐसे जिंदगी भर बर्तनवे माजते रही जाबू, नौकरानी बन के रामपुर वाली का। हाँ, शादी का प्लान बनावत हईन दोनों जना, कोर्ट मैरिज, कोर्ट मैरिज बड़की जीजी, तुहे नौकरानी बनाए के रखिहैं। हाँ, माजो, माजो, इहे कर रखई बर्तन, इहे तोहरे भाग में लिखा है, बड़की जीजी। हाँ। अरे बाप रे बाप, सही कहत है रे दखिनहिया त। बाप रे बाप, दादा रे दादा, 2 दिन पहिले हम आगरा लइके गए रहा, ताज महल देखावे, कहत रहा तोहरे खत्ती हम ताज महल बनवाई। और रामपुर वाली के साथ रंगरलिया मनावत बा रे दखिनहिया, सही कहत है रे ते। तोहार कसम बड़की जीजी, बिल्कुल सही कही था। नाई विश्वास है ना तो चलो, चलो टुल्लू पंपवा पे देखाई देई दोनों जने का कैसन गुल खिलावत हिन तुहे। चलो बड़की जीजी, चलो। हाँ दखिनहिया, चल जल्दी से हम्मे लइके चल, देखी दोनों मिलन का का करत हईन कोढ़ी कटवा। बाप रे बाप, या कुल बेकार कई देथिन। चलो बड़की जीजी। हे जानू, हमें ना तू बहुत खूबसूरत लागेली और तोहार बॉडी एकदम से फिटनेस बॉडी बा तोहार, बहुत बढ़िया तोहार बॉडी है। और तू हमरे जिंदगी में आई गए बाटी हथिया का नंदन, हथिया का नंदन आई गए बा चौदड़क चाँड़। तुहे देखो, हम अपने गोद में लइका बैठा हैं, लगते नाई बा कौनो हमरे गोद में केहू बैठा बा। और ऊ घौलरवा का 2.5 किलो हथवा जब पड़ जात है ना दहिया पे, तो ऐसे लागत बा कि जैसे हाथी के सूंड़ा रखा बा ऊपर। हाँ, इतना जिंदगी हमार खराब होइ गा बा, लेकिन अब टेंशन लेवे का बिल्कुल जरूरत नाई बा। अब जल्द से जल्द तुमसे शादी करे वाला हयन हम। जाए दिया जानू, का उ मोटकी घौलरवा का नाम लियत है बार बार, ओकर नाम ना लेवा करो हमरे सामने, हे नहीं का। अही रे मोरी मैया, एतना दहिजरू पूत मनबढ़ होइ गई कोढ़ी कटऊ, एन्हा देखा, चुहटिनिया, तली तरिनिया, चमैनिया, खटकिनिया, नदी गड़िनिया का हमरे मर्द के साथे कैसन रंगरलिया बाज मनावत ही। मना कहत बा ना कि वही जाई जौन चुरकिया बा ना पकड़ का हींच ली भस से उखड़ जाए, उखड़ जाए चुहटिनिया का। हाँ, हमार जीव जार दिहिनी दोनों मिला जार दिहिन। अरे बड़की जीजी, उ कुल छोड़ो, अगर सदिया कइ लिहिन ना, त करखई बर्तन माजत माजत तोहार जिंदगी एकदम से खराब होइ जाई। मरे के बादे छूटी, नौकरानी बनके जीबू और रामपुर वाली महारानी बनके जी। अब का हुई बड़की जीजी? ऐसन त हम हुए नाई दियब। हाँ, हमरा जीता जी ये दहिजरा पुतऊ और ये रामपुर वाली शादी त कै नाई सकती। हाँ, चाहे हमार अर्थी उतरी जाए, लेकिन ए दहिजरा पूता का ना शादी करे नाई दियब। इनका मूड़ी पर चढ़ के तांडव करब, तांडव करब दहिजरा पुतऊ बनवरियो का। हथिया का नंदन है, और ये कौन मेर का है? तसला, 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 तसला भर खाए तूर के बहाए देथिन, लेकिन हड्डी पर मांस नाई चढ़े जानत बा। त है नहीं कहीं कम खाथिन, तली तरऊ। रुक जाओ, रुक जाओ, अब इन्हें बताई था दोनों जना का। का करबू बड़की जीजी, कैसे बताइबू, काउ बताइबू बड़की जीजी दोनों जना का? या दखिनहिया, एक काम कर, जा ता ललकी का बलाए लाओ, और तीन चार ठू मोट मोट ना लाठी ले आए। हाँ, एक ठू तै लै लिहा, एक ठू ललकी लै ली, और एक ठू हम लै लिया। घेर लियावा जाई तीनों मिले मिल के, ई दोनों मिलन का, और तूरी दियावा जाई दहिया, और दहिया तूरी का ना, तब बताई इनका दोनों जना का। ऐसन ऐसन छदरा धरब इनका बनवरिया के ऊपर ना, कि जेल में चक्की पीसत पीसत ना, इनका सारा जौन चापलूसी बा निकल ही जाई। जा, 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 दखिनहिया जा, ई रोए और गाए के समय नाई बाटे। शक्ति, शक्ति महाकाली बने के जरूरत बा। जा, जा लइट के आओ ललकी का और लठिया। ठीक है बड़की जीजी, हम जाई थे। हाँ, हाँ, जा जल्दी जा। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करिए। और हाँ दोस्तों, अगर दूसरा पार्ट देखना है तो कमेंट करके जरूर बताना। धन्यवाद।